अरे कहाँ कहाँ पहले चला जाता अंदरवा हो? के है तू? हम उनके अपने बाबू के गजोधर के जानत है? हाँ। उनके बेटवा ही। हमहू प्रधान जी ही। अगली बार जौन प्रधानी जीता रहे ना, अबकी फिन आही प्रधानी क वोट मांगे। जानता, अबकी फिन जीते के बा। वोट ना अबकी बतउबा, कटहल लइ लिया बड़कवा। साला घरे पूरा काम तो कई डाए, लेकिन ये धान बचा है रखे के ताई अंदर। रुका, एका बलाई पगला बेटौना के अपने तो ये अंदर रखवाए। पगला बे! हाँ बाबू। यहाँ। का बा? ये सब पूरा धान ओन अंदर रखावे का है। एका बहिन तुरंत कर, चल। चल उठवाई। चला बेटवा, एका बहावे का है। अरे बाबू, बहावे का कि धरे का है? अरे मतलब उहे करे का है, तू उल्टे समझे ले है। चला। अरे इतना बड़ा बोरा बा के उठाए का? कैसे नहीं उठे, कैसे उठे? एक दिमाग है बाबू। का? प्रधान जी बोला, प्रधान जी से उठवा दी। हाँ यार, तू सही कहता, चुनाव माहौलो आई गया है, आवत हुई वोट मांगे, वो नहीं छूटे। रुका, आवे जा बहिन। चला बाबू। बेटवा, एक उठा धई। का बाबू, तुहू ना उठा ठाड़ कर पावत के बोरिया। कहो अर्पित चेला। हाँ। पहले वोटे के नहीं किए शुरुआत करी का? चला। कहाँ से सेठ है ना, अगर इनसे पहले शुरुआत करब तो जीत जाब। हाँ, बता। कि नहीं? टाफी दुकान दिखाते चला, टाफी खावा। तो का सारे टाफिन खाए का है? चला पहले वोट मांगी इनके किए, देखी का उनके। चला। जय राम सेठ। भैया जय राम प्रधान। और? और सेठ ठीक है सेठ। हाँ। अगली बार जिताए रहे हमका, वैसे अबकियो जितावा प्रधानी। हाँ, बहुत चीज दे दे है ना, उसे जिता देंगे तुमका। है तोका कॉलोनी दीन, लैट्रिन दीन और का लेबे? हाँ, बाथरूम तो देहा ना, लैट्रिन देहे है खाली। अरे वह लैट्रिन के बाथरूम बोलत हैं। अरे हाँ, लैट्रिन के बाथरूम का बोलत हैं। अबकी जितावा। अबकी जितउबे? हमार चुनाव निशान ये कैंची आटे। आज बीड़ी ले ना। अगर जितउबे तो दाढ़ी मोछ फ्री में काटब। ना इधर रहा तो तू नौगो काम करत है एकरे मतलब। और का, प्रधान जी, हमार सब हाँ। करत है। तक सारे उल्टा बोलत है। प्रधान जी का करिए इनका, जीते के बाद काम करिए कि शौचइए? अरे काम मार रहेगा करे भैया, लड़के बच्चे हमारे काम करिए तो तू ना कर पाओगे। अरे ऐसे बोलता सेठ, अबकी जितउबे कि ना? चला जिता दीन जाए। हमार चुनाव निशान देखे रहे, कैंची आटे, जाया ऐसे खच्च दिन ऐसे दबाए दे बटन। काट देबे। हाँ। हाँ। अच्छा। अरे इतना बार कहते। अच्छा। हाँ। बे यहाँ पे सारे उल्टा बोलते हैं। अबे गुस्सा जी ही ना सेठ। सेठ अगर जेका कही देते ना, आशीर्वाद दे देते ना, जीत जात है। पकड़ा सेठ के गोड़ धरी, सेठ आशीर्वाद दे जीती। ठीक है जीता बेटवा। हाँ। जीता तू, अबकी दे देहा फिर। देखा, देखा सारे का। खुश रह, खुश रह, तोर माइक के। का यार सेठ, एकरे माइक का गरियावत है? प्रधानी ना लड़तो, प्रधानी हम लड़ते हैं। तू लड़ात है। हाँ। ये कैंची लेके टहरत है, तू जो ना प्रधानी खाली वैसे नाव करे आया। ठीक है सेठ, चलते हैं फिर। अच्छा चला भैया। चक्का। अरे प्रधान जी, चलो समूह के चलो चली। हाँ यार, समूह घर 20 वोट बा, चली। 21 होता है, क्यों के भैया के साथ वो लड़का बा, चला। अबे का ओकर वोटवा बहिनी आई है, 18 साल पे आवत हो। अरे वो हो ही गया, आवा चला। आवा चली फिर। अरे सामू भैया नमस्कार। नमस्कार। ए, तो गोबर भरत रहा का? हाँ, ये बहवाई दे दे तो तोका दे देबे हम। का बात करता है यार, अरे तोरे घरे वोट मांगे, गोबर बहावे आई। हम जानते हैं वोटे मांगे आया, घरा आवत है वोटे मांगे, 5 साल बाद आया है। और का के मेहरारू मांगे आई, वोटे मांगे तो आई ही। हाँ, वोटे मांगे आया, मुला हमार पूरा बहावा गोबर, तबे तोका वोट देबे। ऐसी बात यह है? हमारे घरे में 20 वोट है। 21 वोट। कहाँ से 21 वोट फिर आई बे? बाकी बा। उ ना बाटे। ये लई चला, लावा गोबरा बहाए दी, तबे सार ओटवा दी। हाँ, एका बहाए द्या, वो बाटे, हम बटोरे ही, आवा हल्दी से। प्रधान जी, या बा, यो भर ले। ऐसे लागत है, कुल का मौसी बैठी हैं, हियाँ भर ले, हुआँ भर ले करे है। अरे, तो 20 वोट है हमारे घर में। अरे, तोहरे घर में 20 वोट है, तो हम गोबर ओबर तो है ना बहाउब है। हाँ, 20 वोट है, तो मऊ ऐसे ओटो न देबे। तो कैसे ओटवा देबे हम? एका जब तक बहाउबे ना, तब तक देब ना वोट एको। साला प्रधानी के दिन का आवाज जात है, घरे घरे जाए के रिरके के पड़त है। ये जीत जाब ना, ना आए हमरे घरे रिरके बाद बताया कॉलोनी बिना। अब तू का पहले माँ घर साफ कर, तब तोका कॉलोनी दी। त हम कॉलोनी ना मांगे, देखता महिंद्रा थार खड़ी करे, एक ठी बेचब ना, पूरा घर बनवाए दी। अबे तो साले। पता है, कॉलोनी समय पे प्रधान जी दई दे, कॉलोनी दई दे। अब तो लागे महिंद्रा ना, तोरे घरे एक ठी टुटही कारो नाहीं है। तो वो एका बहावा तबे वोट देब। अब बहाए देब, गल दिया ना। हाँ, बहावा। खाते ना है, कबो मेड़े के दाँव खेते पर, कबो खेते के दाँव मेड़े पर, उहे नहीं आता बा, रुका, लाओ बहावा। रुक जा प्रधान जी, कवर। कौन कवर यार? हाँ यार, तगड़ा कवर तो लाया तो, ऐसे लगबो न करे, तगड़ा कवर है। चलते श्यामू भाई, ता पूरा गोबर बहा दीन, अब वोट दे हमका। बीसों वोट तोरे खिए जाए, टेंशन न ले। ठीक है। हाँ, चला। हाँ, चुनाव निशान देखे है ना? कैंची आई है। अच्छा, ठीक बा। हाँ, कैंची जीते के बाद ता दाढ़ी मोछ सब फ्री रही। हाँ? हाँ। तब तो रोज आउब कटावे। हाँ, ठीक है। चलता ही फिर। चला फिर। आओ, नमस्ते कर ले। जा प्रधान जी, उ तो हम तो सबसे काम करवाइत है। उ लोटवा तुहिन के देब, माँ गोबर फेंक द्या ना, तुहिन के लोटवा देब। अरे अर्पित भाई। हाँ प्रधान जी। गजोधर काका खियाँ आई है। हाँ, गजोधर दादा तोका हरा रहे न है। अरे जाए दे, हराए रहा हो, चाहे जौन करे हो, लेकिन प्रधानी के माहौल है, पहले इनके खियाँ चले का, गोड़ हाथ गिरे का है। हाँ। तब वोट देइहैं, मान ला अबकी दे देन वोट तो जीते न गए। इसे हाँ, तब जीता है। राजा हो जावे। हाँ, आओ चली पहले। चला। अरे कहाँ, कहाँ पहले चला जाता अंदरवा हो? के है तू? हम उनके अपने बाबू के गजोधर के जानते हैं? हाँ। उनके बेटवा है। हमहू प्रधान जी है। अगली बार जौन प्रधानी जीता रहे ना, अबकी फिर आही प्रधानी क वोट मांगे। हम तो अबकी फिर जीते एक बार। वोट ना अबकी बतउबा, कटहर लइ ले बड़कवा। ओ साले, ई का बोलते है? वोट देबे, कटहर देबे? अपने चेलवा से पूछा का कह रहे ने? ये कह रहे हैं, लैट्रिन बनवा, लैट्रिन बनवाया? अरे, अबकी तोरे घरे सब लैट्रिन बन जाई। अबके लैट्रिन बनू जाए, बिना तड़का के। तड़का अड़का ना, हमका लैट्रिन वहीं चाहिए। अबे बहुत तेज लैट्रिन लागर रुलते बनवावे कि ना? अरे बन जाए, बिहान से इनके खियाँ काम शुरू करवा दे लैट्रिन वाला। ठीक है। आए? अरे प्रधानी बन जाए अब। चल अपने बाबू से मिलावा। अरे बाबू, अच्छा है तू जाना मिल गया। बाबू चला तोसे कुछ काम पूछत रहे। चला आओ चलबे। कौन काम पूछत रहे? आओ तू चला, बाबू ही बताइए। अबे सब काम बंद है, जिताए देबे ता हर फटाफट काम होई। ना एक कुछ बात बतिया है, चलबे। चलते चला। आओ चला। चल बे जल्दी जी आप। करे कहाँ? एक ही मतलब ना है ना कि चुनाव माहौल आई है, प्रधान जी घर से उठा लोगे काम करावे ताई। बता, ता गजोधर बाबू हमका चीन्हत हाँ। 5 साल से प्रधानी जीतत चला आवत है, यही सहूर है। काम करते ही हर घरे हम जाए जाए। चला प्रधान जी तो। एका कब पैदा करा सारी, हमका कहत बा कहाँ से पहले चला आवत हा? अरे उ ना पहचान पाए होए, हम पहचानत ही ना। चला। का करे के बा? काम थोड़ा है, कई दे बस। का यार गजोधर काका, गए श्यामू खियाँ नहु काम करवाइन, गोबर ओबर बहवाइन, अब तुहू काम करवउब्या। तो काम के समय में आई ना तू ना। अरे ओटो तो देब्या हमका, जितउब्या अब की बार। हाँ, ओटवा दीन जे। हमार ढेर काम नहीं बा, बस एक काम बा। कौन काम बा? आठ बोरी धान है। हाँ। वो नौ बोरिया है ना बाबू गेहूं? हाँ, नौ बोरिया हुआ रखा हुआ, चला। वो एक काम है। का यार? नौ काम है, वो नौ का काम। अरे इतना प्रधान जी काम न कर पाई है, लेकिन तार बात यह है, वोट मांगे का तो कुछ न कुछ करे के पड़े। हाँ, करे के पड़े, आओ चला। प्रधान जी, इनका ले आया ना, एक के बोरिया उठाइए, पिल्ले से हक मारी है। अरे, क्या ना उठाइए ना, हम उठाओ। चला प्रधान जी, ये उठावे का है। अरे प्रधान जी, चेलवा कहाँ है? अरे यार, चेलवा के नहीं बताए दिन, अब एक बोरी उठाए दे, भाग देना, एक मारा भाग गा गई पहले नहीं। चला, भागिन दे, बहुत भारी है। अरे यार, तो पूरा 50 किलो का है, उठबो न करे हमसे। अरे, ते तीन जने ही ना? अरे, तीन जने यार, देखा, तोहिन दो जने रखा ले होता है यार। अरे, ओटवा हम लेबे गेल कि तू लेबे, बतावा? ले का रखा। ई का वाले चलता है? एमा चुनाव निशान है, कैंची। ला बाबू, देखी तो। अगर जितउबा तो दाढ़ी मोछ फ्री रही। अच्छा, जिताऊ यार, जिताऊ। हाँ, लावा रखवाए दी। ए बाबू, चला, रख देते ही ना तू। हाँ, हाँ, बाबू, बाबू चाटे है। बाबू के लगा हमेशा रहता तबो। चला, चला, उठाओ अबे। तोरे लगा रही। चला, उठा। चल प्रधान जी का। बाबू, तू रहे दे उठावे का, के नहीं उठाए के लइ जाए, देखी। अरे, अरे प्रधान जी बहुत तगड़ा है यार, कमजोर नहीं है। देखो तही। बस यही रख। अरे प्रधान जी, उंगली तो भाई कर रहे हैं, कहाँ बाबू? का यार गजोधर काका, मारा साल भरे खवाई डांड कई देहा। अरे ये हाँपत हा दुइये ओर में जैसे कोरावत भैंस। कोरावत भैंस ना हाँपत है, बुढ़ाई गए का करी। अब की प्रधान, तोसे ज्यादा तो हमहिन बुढ़ाई गए, अब की प्रधानी और लड़ब बस, अगली बार ना लड़बे। का करेगा? अगली बार कहाँ से लड़े लायक रहबे नहीं करब, जानता? नहीं लड़ ले, अबहिने लड़ा। हाँ, अब की जितावा बस। अगली साल बड़ा क्यों ये तो मार के लड़ा कर, चला लड़ा सीधे। अगली बार माँ बेटवा लड़े। शांत रहो। मारे हमार तबीयत खराब होइ गई, कितना बोरा उठवाया हम। चला प्रधान जी, पानी उनी पिया दी फिर। पानी रहा दे पियाब का, औरो घर देखे के बा। सबके खिया कामे करवावत हाँ हमसे, जान ले। चला अबे, बहुत मोहल्ला में काम है, जाए और घर देख ले। ठीक है, हम चलते हैं। ठीक है, चला। लेकिन पास करा दे लैट्रिन के, ना जान ले। अरे सब मिले तोका, लेकिन इस काम ना करौते तो। अब ना मिले का? नहीं, मिले, मिले, मिले। जिताओ। हाँ, मिले। चलते हैं ना। ठीक है, चला। चलो। अरे प्रधान जी, बस जियत हा कि मर गए? जियत है ससुर, तब तोरे सामने खड़ा ही। प्रधान जी। के सुनो, भाग ले तुरंत यहाँ। नौ बोरे के नाम से हमरे हगास निकल गए। ससुर हगास निकल गए, एक सौरे हमरे साथे चल गए। हमका प्रधान ही सौरे जितउआ तू। अरे चला, अबकी चला। हाँ, अब ना जाब ना, तब 9 दूनी 18 बोरा और रखे बा घरा में, वो रखवाए। हाँ। अबकी तो बेहोश होइ जाबे तू। अबकी बेहोश होइ जाबे। आओ चली फिर। चला। चला, प्रधानी माहौल जान गया कैसे होत है, ऐसे करे के पड़त काम, तबे जीतबे। आओ चली। हेलो दोस्तों, अगर हमारा वीडियो पसंद आया हो तो प्लीज हमारे चैनल को सब्सक्राइब करें और लाइक करें और बेल आइकन दबाना ना भूलें प्लीज भाई लोग। कमेंट भी करें। शेयर करें ज़्यादा से ज़्यादा, ताकि हम और भी वीडियो बनाएं, आप तक जरूर जल्द से जल्द पहुँचे प्लीज भाई लोग।